बतावा ला, एक एक लादी कपड़ा देवर जेठ के सबकर, का बोल जात है, एक एक लादी बस नलका खाली निकाल निकाल फेंक देइहैं उठाए उठाए। ला कचारा, घरों में के करा, बाहरों करा, एक ठे बाटिन बड़को, बस खाली उनसे बाहरे काम रह जाए और घरे में कचारा पछारा न लकड़ी न ईंधन कुछ न रखिहैं, बस बनाए बनाए एक थरिया दे दे, बस खाली खाए के और का बोलते हैं, खटिया कल तोड़िहैं। हाँ, बतावा ला, हम सोचे शादी बियाह होइ जाए, कौनो राजा के रानी बनब। आ हम्मे का मालूम कि यहाँ बियाह होते हम होइ जाब जेठा देवर देवरानी सास ससुर के नौकरानी। हाँ, तना जीव जर जात है, काउ बताई, बतावा ला। ये बतावा, हमरे लड़कन बच्चन होते न त कचरहू, अबे बाटेन इनके बिटिया बेटवा इतना इतना कच्छा कचारे के अपना ना कचार सकती। पता न कानी कहाँ, कानी कौने घरे गा हईन, बैठ के चुगलखोरिये करत होई जाए के। तब तो जेठान है, जीव एकदम पागल कइला है। बतावा ला, हमरो भैया बियाह पड़ब, हमहू सारे के बिहान ना परसों चल जाब, यहीं रहिहैं, एक महीना बाद आई। एकदम बनाए के धइ देहन, एकदम से पागल। छुट्टी बा, ओकरे लाज शरम ना बाटे। बस सबेरवा ही उठी, सबेरे चल जाई ककरी आने, ककरी के बिया निकाले और साँझ होई तब चली जाई। बतावा, हम्मे धीरे धीरे 5-6 साल बियाह भए होई। देवरो हमार वैसे बा न, नद्दी गाड़ा तनको भर बोलत ना है। हाँ। 1 घंटा से कब से ये एक है कपड़ा कचारत हौ, तोसे सहरात नाय बा। कब से सोचत है बाल्टी भर के लेके जाई, हम बर्तन माजे बिदा त लेके कचार रही हैं। का तोहार अखिया बहि गे का? तोहार अखिया बहि गे? जा देखा छता पे तीन चार बाल्टी कपड़ा लइ गए, छता फैलाए काहे है? तोसे जवन एक काम दे उठाई ना, वही में तू पूरा दिन रात बिताए दे। तू सहरात नाय, पता न कैसे तू अपने आदमी के साथे बाटू। हाँ, तोहके कवन जरन होत बा बाटी त निभावत है नोर। आऊ है आज तू काली की दुलहिन, आऊ है आज तू हमरे आदमी के देखे, हमार देखे। काऊ हम देखब, उनका से दीदी का बाटिन खेते में ना काऊ चली जाए, बिया निकलवावे के 1 घंटा कपड़ा लेके कचार रही हो, ताकि तोहे खेते में ना जाए के पड़े ना। अरे जा, जा, तोहू निपुर जा, तोहार दीदियो निपुर जाए, जानू कि नाय? बोल, बताए जब ऐसा ना करे है, जौन चाटे बड़वा बा मुड़वा में ना बिल लई है। हाँ, हाँ, जा, देखा का कई लेती हमार। हाँ। लागत बटबै करू। हम बाल्टी लेके जाई हम। 1 घंटा से बाल्टी लेके कचार रही बाटी ना। अरे पटका जिन हे देखा पतन कानी के पटक देब हे। हे देखा हमरे नैहरे के बाल्टी हो समझू, पटकी चाहे फोड़ी, काहे एक अपने नैहरे से अपने भाई बाप से मंगाई ले, तू काहे न कचारा पछारा। चड्ढी कज्जी कुल लेके आए कि हम बोर देंगे नरक उतारे हैं जैसे एकदम। काऊ बताई, अब हमार बाल्टी जिन लहू, अपने वही बाल्टी में कचारा। बताओ, पिए वाली बाल्टी में कपड़ा बोरे हो रानी, तोहरे तनखा बुद्धि नाई बा। अरे, ई पिए वाली ना हो, ई भैंसिया चलावन वाली हो, आई बात समझ में? बाल्टी एकदम पहले हमें लागत बेकार बाटे, ले जाई भर के। बाप रे बाप, काव बताई पतरकी, काव खाए के बोआ था, कौने हाथे लगा। एकदम बाका, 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 बाका फरा बाटे एकर नेनुआ। मिर्चा लगा रहे सेत के एकदम फररा, अब ऐसे नेनुआ लगाए भकभक आए के एकदम फरा बे, जैसे लागत बा गज्जा फेंकत बा। तोड़ ले, बाप रे बाप, हाली हाली तोड़ ले, कुल भर के ले चली, आज बनाई। कहा भाई मामा, हला ले जा घरे, धैया बा, सुना बनाई बा तोहरे, ले जा धैया, ले जा चाची के दे दे, बनाई फटाफट, ले जे। और तोड़ ले, कम से कम दुइ तीन बेला ले चला, भचक के बनाई बा, खाब। और ये बनवाई छोट छोटकी से, तोड़ के ले गया था, हमारी जान बेचा था। बाप रे बाप, इतना फरा बा। हमार लोगन अब्बे लगाई दे, तो इतना फरबे न करी। जैसे ओकर बोलिया खतर खतर चलत है, वैसे ओकर हथवा बाटे घपर घपर, चाहे जौन चीज छिड़की देत है, भक भक एकदम फरत है, भक भक आई के एकदम भर गया था। बाप रे बाप, बतियाई ने ज्यादा तोड़ब नहीं तो आई जाई तो जान ले, बवाल मचाई। अरे राम रे राम, तोड़ ले फटाफट ले चली। और एकदम कहो, हे बड़की दीदी। का हो छोटका? कहाँ गइन वन? छोटकी कहाँ गए हो दुल्हनिया? घरा में खोजे ना मिली, पछरा और खोजे ना मिली। अब वहीं तो आयो रे माँ। कौन बाल्टी लइके आए सही के जानत हूँ, एक तो बाल्टिया फूटी रही, दूसरे पटक के औरो फोड़ देस, का कहा बस जो अरे बहिनी, का उड़हरी गई का? ये जैसे लागत बा लिख होई गई का? ये से अच्छा न होई गई हमरे लगा से। कहाँ आज तहाँ लोगन जैसे बाटू ना, दहिए के रची बाटू पनीर रहा। हे दीदी, देखा सुना पहिले बताई ने, जानत हूँ, हमहू के ताना मारत रही, तोहू के ताना मारत रही। कहत रही, नैहरे से न एको थरिया लइके आहू, न बासन लइके आहू, आ हमार जौन बाल्टी बाटे कुल तोहन लोग वही में नहात हऊ, कचारत पछारत हऊ, ऐसे कहत रही। बतावा दीदी, कैसे घर चली? तू तो कुछ बोलबे ना करतू। अरे राम रे राम, ओनही लइके आए हैं, नैहरे से आए हैं, झरा झंड कुछ ना लइके आए रहे। बतावा तो, एक गाड़ी उनकर बाप थिमाई देस बस, अरतन न बर्तन कुछ ना देहे रहे दहेज में। हमसे पूछा, हम जानत है न काउ देहे रहे। बाप रे बाप, वहाँ तो इतना लंबी लंबी हाकेस हाकेस कुछ ना होए वाला बा हमरे लगे, जानू ना है। तोहू तो खाली मुँहे में ताला देहे रहबू, न कहबू तनकी डाँटी गाँसी। अब हम माझिन होइके अगर डाँटब गाँसब तो ये कहिए कहिए बड़की दीदी हमार बोलबे ना करतीन, छोटकी हमार का बोलत बड़ी बड़ी टाढ़ ना अरे करत है। छोटका जानत हूँ, हम गाँव के लाज लिहाज जोगई थे कि अगर अब्बे ज्यादा बोला बोला तो कहे जेठनिया करकरात है, ये मारी ना बोले तो सबसे छोट बा, तोहे कही देई थे लेकिन ओके ना कही छिनारी के। केतना दब के रहा, तू दुनिया के लाज करा, हम आयो रे माँ। बस हो जाए, ऐसे मन बढ़ू, केतना दिन घर चली अगर ऐसे रही तब। बतावा, हमरे तो भैया दुई चार ठे लड़किया बच्चा है न, उन तो बहिन उहे कहब छटी लवंडी, छड़क छाट लवंडी बाटिन। भाई हमार तो ना बीती, इतना तेज से का बोलते हैं, बाल्टी पटक के आइन है के वहीं हमरे नलका पे, और का बोलते पटक के झटक के चली आइन, मार चर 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 करत। हाँ। का करी छोटका, इहे सोचत हई ने, अब हम का कही थे अलगाई जाब, त उहू के बेइज्जती होए, उहू के सब कहे खवार देख के बड़की के अलगाई गे, उहू के बेइज्जती होए। और लेकिन हम सोचत हई, अगर हम कहब त कहे कि हमें देख के उनका सब एक भार पड़ी गे, तबे अलगाई गई। जानू, जे बड़ा रहत है ना, ओके बड़ा सोचे समझे के पड़त है। का करी, जाए जैसे चलत वैसे चले दे, जितना दिन तक चलत बा। ओकरे बाद जब लड़के बच्चा होई हैं, दू चार ठे खुद ही समझदार हो जाए, जानू। अब देख ले, अब इहे देख ले, न उ तोहरे लगे आए, बाल्टी लेके कहे आए है, इहरे खेतवे ओरी झोंके आए है, त हम कहे जाई तनी दू चार ठे सब्जी का बोलते तोड़े आई, तोड़े हऊ सब्जी उब्जी कि नाय? अरे हाँ, अपने में रहे ना, अपने में एको फराई ना, पता न कौने हाथे बुढ़िया बोवत है, टूटहे हाथे। और देखा तो पतरकी में के एकदम भक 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 फराब, हेतना ननके से भेजवाए, हेतना हेल है। देखा तो मार सेत के बतिया और फूल छाटे बा एकदम। पतरकी में से तोड़ के लेके चलता, ले चला बेग तसला धई दे, दुनो बेला, दुनो बेला इहे बनाऊ, उहे जीभी खट्ठा जमिया था, उहे दाल, उहे आलू के सब्जी, उहे दाल, उहे आलू के सब्जी। बुढ़िया ही ना कहत कहियो हरियर सब्जी उब्जी, अरैला करैला, ये समय आइगन बैगन मंगाई। आ चुप रह तू बुढ़िया, अपने जमाने में कंकड़ धोई धोई जूस बनाई के चूसे बाटे। मने भाई। इहो बतिया सही है। आयो रे माँ। करी। तब उहे तब। अच्छा दीदी, चल चला, नाई कि आई पतरकी त मंगिया के बरवा बीन लेई, तोहरो हमरो। आ एतने सल्तनते बैठ के एक एक ठे चुन के तोड़त हो, जैसे अपने खेते में बैठी हो। तोहू रानी बाटू गजब। हाँ, सही है, कहते छोटका, चल, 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 चलाएंगे। चला, अच्छा तो। नहीं, तब कहे का गई, तो कौन जरूरी रहे नहीं आवे के? आए जाना। लोन के। बहनी, जरूरी, जरूरी बतिये छोड़ा, अबे छोटा ऊपर के लागे मारे। अरे दीदी, एकदम पगला गई बाटू का। एकर कहाँ सब्जी बनी, इकर उ आई जब आयो रे माँ। इतना मेनहा से रच रच करत हऊ। हाँ, ई वाला। हला, हे ले। हाँ, ई वाला निम्मन बतन की। ला, ले चला। और दू चट्ठे और तोला फटाफट, ताकि 3-4 दिन एकदम सब्जी बूढ़ा तो देवा ना जाइए के। उहे आलू के सब्जी बनाई देवे, जे कबो मंगौती ना, खाली हमें लोगन मनसेधू दइहे, थकिया थकिया धई लेहे, बक्सा में ताला बंद कइ लेहे। हे दीदी, का ढेर के का कर ले चलत हऊ? का बोलत है? हाँ, मम्मा आ रहन, कटहरवा लइके आ रहन, कटहरवा कब बनी? आज सजमा पूरा कटहरवा बन जाए। फिर आइब हम बिहान खेते के बहाना तोड़ लेके, तोहन लोगन टेंशन जिन लू, खाली तोहन लोगन सही से रहा, हम चोराई चोराई न बुढ़िया मंगाई, चोराई चोराई खियाई, खाली हम सोची तोहन लोगन सही से रहा बस। चला, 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 हाली, हाली।